भैया बहिनी लोग, ई ना समझे कि ललका पागल होइ गई। आज हम बहुत खुश हई। एक बदेली बनाए रहन खीर, और उहे खीरिया घट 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 कइके पी लिहन। यही के नाते खूब लोटी हई। आज खीरिया पी के मताई गएन मताए। अब जब बुढ़िया देख लिही तो हम्मे बहुत चिल्लाई। अरे मोरी मैया, अरे हे ललकी, घुघुटैया रे। अरे भैया बहिनी लोग, आइ गई बूढ़ा, ये हमरे लिए सुकवा सनिचर हैं, ये हम्मे सही से बैठे नाई दीहैं, न सही से सोवे दीहैं। का भय, का भय अम्मा, आय? हे ललका घुघुटैया, तोरे खजली भय बा, जौन तू भुइयां मल सोवती है? अरे अम्मा, खजली नाई भय बा, तनी पेटवा में के खनवा पचावत रहन। हाँ? आहि रे मोरी मैया, ई कौन अनाज पानी खाए पी लेहे रहे? ललकी, आय? अम्मा हो, अब बताई दिए तो बोलबू, लेकिन हम झूठ बोली नाई पाइत, तो अम्मा बताई देइत बाय। अम्मा हो, जौन सझवा के दूधवा धरे रहिउ, कहत रहिउ कि बहावे के बाय, तो हम वही के खीर बनाई के एक भदेली और कुल एक लागे घट घट कई के पी लिहन। जात हा ललका, भला हुए, उ दूधवा बिलार जुठारे रही, अउ आज एकादशी हुए, भूखी रहे के रहा तुहें, अउ तू एक भदेली खीर पी गयू, जा तोरे मेहरारू के भला हुए। आहि रे राम, आजे एकादशी हुए, आजे, अरे मोरी मैया, हमरे सुधिये नाई रहा, आज तो भूखी रहे के रहा अम्मा। घुघुटहियो, अबही कल्हिया घरा मा साफ सफाई किहेउ है। अब कहत रही कि अम्मा तू भूखी रहबू कि नाई, हम कहन कि हम तो भूखी रहब, और भुलाई गयू माई नहीं के। यह मेर तोहार बुद्धि भ्रष्ट होइ गया बा कि भुलाई जातिउ, खाए के नाई भुलाती घुघुटहियो, और बतिया बहुत जल्दी भुलाई जातिउ। एक भदेली खीर पी गयू बैठ के, गन्नवा नाई काटे जाबू? अरे तू काहे जाबू? एक भदेली खीर पी के बैठी है। तू यहाँ बैठ के खात पियत ही, अबहीं हम नाई कुछ खाए पिए हई। अबहीं हम जाइत बा गन्ना लाइब, गन्ना लई आई, तब पितर लोगन के चढ़ावे खातिर। अम्मा, तू उतना दूर कहाँ जाबू? अबे हम बप्पा के लइके जाइत बा काट लाइब। जा बहिनी, हम यहाँ भुलक्कड़ पतोहे से एकदम परेशान होइ गए हई, परेशान होइ जाइत है। खेते के ओर पहुँच पाइब तो पहुँचब, नाई तो सड़किए पर से लौट आइब। हे कलुआ के बप्पा, हे कलुआ के बप्पा, यहाँ आओ। ललकी रे, आज हमार कैसे याद आई गए? कवन काम लागी गए हमार, जौन हमें बोलावत है? अरे कलुआ के बप्पा, आज हमें तोहार जरूरत लाग गए, एक ठो काम रहा तोसी। अरे ललका, तुम्हें कवन हमसे काम लाग गए? बुकवा लगावे खातिर बोलाए हो का? काम है तबे बोलैबू। हे कलुआ के बप्पा हो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। आज एकादशी हो, गन्ना काटे जाए के बाय। देखत हो भैया, कमावा रहा तबे बोलाई हैं। अच्छा, चलो चलित बाटे, कटवाए लाइत है। अच्छा कलुआ के बप्पा, एक काम और रहा, रतिया के 2 बजे दलिद्दर खदियरे आवे के रहा। हमरे रतिया के बहुत डर लागत है। ललका, तू दलिद्दर खदेरबू? दलिद्दर से डेरातिउ नाई, तो गन्नवा काटे जाए में काहे इतना डेरातिउ? हाँ कलुआ के बप्पा, तू चलो और हमहू चली, दुइनो जने साथे साथे रहा जाई, तब नाई डर लागी। चलो। हे कलुआ के बप्पा, झिनका और दखिनहा के बोलाई लेई, हमरे डर लागत है, तब नाई डर लागी। और दूसरे के खेते में से गन्ना काटे के बाय, अरे सब पकड़ी जाई तो उन्हों सब पकड़ी जइहैं। हाँ, बोलाई लियो। अरे हे झिनका दखिनहा, आओ चली गन्ना काटे। चलो जिज्जी, चलो। हाँ, चलो झिनका दखिनहा, चली गन्ना जल्दी से काट लाई, काहे एकादशी हो, रते दलिद्दर खेदे में लागी। हाँ, हाँ, चलो जिज्जी, चलो जल्दी से काट लावा जाए। ठीक है, चलो। ये बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।